काका, खूंट बहुत होइ गए काने में। हाँ भैया, खूंटवा तो होइ गए। साफ होइ जाए? बिल्कुल साफ होइ जाए। कहो काका, इतनी चोख सलाई चोकत है भाई, पर्दा उर्दा पे लाग गया। नहीं भैया, काहे के लग जाए, ओकर बनाए है अपने। एकर गारंटी लेता है? हाँ, बिल्कुल लेबै भैया गारंटी। कौन गारंटी लेबे? छुई जाए, ओकर जिम्मेदार है भैया। अच्छा। हाँ, इतनी साफ सलाई बा। नहीं, हमरे डर लागत राजू, इतना चोख सलाई लड़के के चोकत है। अरे राय, चुकाई जाए तो बताया हम्मे। ए भैया, हम्मे चुकाई जाए तो बताया। बहुत पुराना अनुभव बा। और वो पुराना अनुभव न हो तो निकालित कैसे भैया? अच्छा, कितना दिन से एका करता है काम? बहुत दिन से, बहुत दिन से, बचपन से। अबे साले। जब लड़के रहा तब ऐसे? हाँ। तोरे माई सिखाए रहे? अब ये कुल कहा जाए? तब अच्छा, तोरे बाबू सिखाए रहे? हाँ, बाबू सिखाए रहे। हाँ। क्या बात है। नहीं, बच्चेपन से तो महतारिन सिखावत हिन काका। बात तो सही है। लेकिन तोरे बाबू बताए रहेन। ये बात है। विराट बेटवा, जोर से बोला। नहीं। ठीक काढ़त हई। अच्छा भैया। बहुत बढ़िया काढ़त है राजू। क्या बात है सर। छुई नहीं आए गया, निकार दी है कुल। ए राजू, बड़ा माल निकारत है काका। अरे भैया, बात अब तो निकारत है। तुझसे इतना डॉक्टर इतना बढ़िया निकार पे आए। डॉक्टर से झगड़ा हो जात भैया, डॉक्टर हम का ना आए पौते। क्या बात है सर। वो पुरान भाई दे है। हाँ। मान गए काका, मान गए। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। बैठे रहा बेटवा, रात दिन चुकाए ना बेटवा। पिरात बा? कांच, अच्छा। कांच कुल निकाल लेता, इतनी चोख सलाई भी है। बात तो सही है। लेकिन रच्चौ न हिरियासत है, बहुत पुरान अनुभव बा। अनुभव न हो तो काढ़े कैसे आए भैया? लगभग सन 70 उत्तर से का करत हो? हाँ, हाँ। हाँ। अब एसी का करबा? ए देखा, खींचत है। ई खींच लेबा? हाँ। मुंह में लगा के। अरे ये राजू, बहुत माल बा। देखा भैया, यहाँ देखा। ये तो सुपारी है लागत। हाँ बेटवा, सुपारी है भाई, जरा देखा, ये सुपारी। कचड़ा है। सुपारी है भाई, जरा बेटवा, देखा। सुपारी नहीं हो, कचड़ा है। शाबाश काका, शाबाश, शाबाश, बहादुर है राजू। भैया, हमरे डीजल काका को वायरल करत जाए। बा ना? डीजल काका को वायरल करा, बहुत बढ़िया कलाकार हैं। देसी डॉक्टर हैं। देसी डॉक्टर। ला भैया, बस ठीक हो जाए, हलुक बा।